यसे नीक मौका हमरे सबका मिलबे न करत को कबूतरा। आज 3 महीना से तुहें हम ताड़त रहेन, तब एतना मौका मिल पाए। अब चलो भाग चला जाए हमरे सब। और मौके पर गजोधर पांड़े का टंगवो मिल गए भाई, हम ना वापस करब, हम लइके चल चली। जानियो, रस्ता में हियाँ रुक के अपन घोड़ा के हियाँ खवाए पियाए दीन जाई, जब तक रस्ता में रहा जाई। और जब पहुँच जावा जाई, तब चाहे जौने शहर में चलब, वहीं आपन तांगा चलाइब दिन भर, और संझा के लौट के आइब, तब आपन बनावा खावा जाई, है कि नाहीं है? बहुत नीक मौका मिला हमें, एक बार हरामिन मेहरारू से छुटकारा मिल गई। अरे, एतना जीव के हमरे जहमत रही, तुमसे हम का बताई देई। एक तो बियाहे के 6 महीना में लड़का होइ गया, हमार खपड़ी एकदम सनसनाए उठी कि बताओ यार, जब 35-36 साल पर हमार बियाह भई, तो मेहररुआ लड़का लइके आए साथे। यह बात से हमें बहुत ज्यादा खलंती रही। अब बहुत फुर्सत हमें मिल गई। तो चली, तू मिल गई है, अब जान लो हमार जिंदगी धरा पा जाई। हाँ, हम उन्हें नास कटऊ के अपने उन्हें चमन लाल का सोची थे। बताओ, बियाहे के बाद जौन है, 6 रोज कुल गन के घरे रहे हैं, ओकरे बाद 3.5 साल होई गया, आज तक वो शकल नाहीं देखाई। यस मनई के साथे ऐसे करे के चाही। चल, चली, ठीक बा, लेके चलो। आऊ तो हमें नाहीं दुख रहा कौनो, लेकिन जब तुहे मारत देखत रहे ना चलफीरा का, तब हमें बहुत तकलीफ होत रही। तोहरे ऊपर जान लो, जाए झापड़, जाए डंडा परत रहा, हमरे करेजे पे लागत रहा, सोझे सोझे जाने रहो। आउर तो कौनो चिंता नाई बा हमहू कहिया, लेकिन वह हमरे सरवा सार है, बड़ा दुष्ट है मरकहवा। अरे पूरा भैंसा है सार, ओकरे जंगरे थाह नाई है। उहै सार जब ना मिलत कहूँ राहे बेराहे, तब ठीक रहा। उ मिल गए तो सब बंटाधार हो जाई, है तू जाने रहो कबूतरा। तो कुछ मने दाम वाम लइके निकरी हो घरा से कि नाई? हम तो कौनो नियत जान लियो कि बस मौका निकाल के आपन जीव और यह जौन कपड़ा पहिरन यह लइके आए बाटन। और कि तब यह गजोधर पांड़े के तांगा मिल गए मौका पर। और कुछ नाई है हमरे, जान लियो कि जहर खाए दाम नाई बा जेबी महिया। ओकर तू चिंता न करो, हमरे चमन लाल जौन रहे, हर महीना पैसा लगावत रहे हमरे खाता में। हमारा मुरिया कई ढेर रुपया निकल जात है, ओकर तो बिल्कुल चिंता करबे न करो। हम आपन आधार लेहे बाटेन, और अंगुरिया धरे से रुपया निकल जात है। चाहे जहाँ रुकबो, बैंकी वाले पर यहाँ तहाँ अंगुरी धइ के रुपया निकल जाई। अरे कई हजार हमरे खाता में पड़ा है, तू बिल्कुल समझ करबे न करो। इहै है कि जब गौवा वाले जान पइहैं तब बड़ा हंगामा कटिहैं सबै मिलकर। ठीक है भाई, हम्मै जौन है, गौवा भर कहाँ, गौवा भर कहाँ, दहेज मा लड़िका पायो है, दहेज मा लड़िका पायो है। हम तो यही सुनत सुनत हमार कान पाका होइ गया रहा, यही से और हमार घर छोड़ के भाग जाए के मन कहत रहा। यही तू जाने रहा कबूतरा, एतना हमें तकलीफ हुआ जब केहू कह दिया ये बतिया कि तुमसे का बता दी, है मना कहा कि तब अपना मर जाई कि तब चका सारे का मार डारी। लेकिन अब ठीक है, फुर्सत मिल गई कुल से। चलो कहूँ कौनो दूसरे शहर में हमरे सब वहीं बस जावा जाए, जाए चूल्ही भार में सब। अब हे एक काम और करो, मोबाइल वोबाइल जो लइके आए हो ना, तो यहीं कहूँ दियो बहाए, नाहीं तो सुनेन है मोबाइलिया से आजकल सब पकड़ जात है, मोबाइलिया से थाह लाग जात है कहाँ बाय मनई। यही से जौन है मोबाइलिया यहीं फेंक दियो। हम तो आपन मोबाइलिया संझइनवा गए ना वहीं नहरिया में फेंक आएन पनिया में। तुहूँ जब धरिया हो तो तुहूँ यहीं कहूँ बहाए दियो, जानियो। अरे तू हमें एतना बुद्धू समझे बाटो का? हम नाहीं जानी कि रोजे मोबाइल में, यूट्यूब में, फेसबुक में कुल दियत परत है, कुल लिख लिख आवत है। हम पहिले से जानी थे कि मोबाइल जब साथे लेहे रहा तो मनई पकड़ जात है। हम मोबाइलिया वहीं घर ही छोड़ के चली आए बाटेन, जानियो। ई तो खैर कुल ठीक है बा, लेकिन कहाँ चलबो ई बताओ हमें। टंगवे से चलत चलत तो कहूँ शहर नाहीं पहुँचबो, तब कहाँ चलबो? पहिले कहूँ तो रुकबो। हम कुल प्लानिंग तैयार कइले रहन, 3 महीना से और थोड़ा कुछ करत रहन, हम खाली प्लानिंग तैयार करत रहन। तू बिल्कुल हिलव ना, खाली है आपन जवन है ई गोंडा कौनो मेर पार होइ जाए, गोंडा जिला से बहरियाओ, ओकरे बाद हमरे 52 रस्ता है, तू ओकर बिल्कुल चिंता न करो। चलो तू खाली बैठ रहो, और पहिले तो चलो कहूँ खावा जाए दबाए के, हम तो संझइने से नहीं खाएन, हमरे खनवे न धंसे सारे कहिया सोच के कि कौनी मेर हमरे सब गाँव से निकला जाई, लेकिन यस दैव जुगाड़ बैठाइन कि कुल सिक्का बैठ गई एक बैगवे। हमरे मोटका जौन रही, हमरे जेठानी, वनही का खूब सुख मिली, लेकिन और चाहे जौन होए, वनही फैलाहर होइ जाई एकदम, आपन दुइनो गोड़ हाथ फैला के कुल पर राज करिहैं। बहुत दुखी किहिस मेहरारू, हमार तो मना कहा उठा के लोढ़ा इनके खपड़ाई पटक दी, मर जाए। 24 घंटा नादे रहा हमरे ऊपर, दांत पहटे रहा, हे करो, हो करो, गोबर बहाओ, और सात सात जनावर के गोबर लइके जाई हुआँ, डाँड़े तक हम रोज बहावे। हाँ, रोज जाए कुछ न कुछ हमरे जीव का खरस तक नाजन रहत रही, हरामजादी। अब हमरे चमन लाल, वह तो एक दाईं गए तो जैसे जान पड़ा निबहुरे कोलियम चला गए, लौट के अइबे न किहिन 3.5 साल, यह मेर थोड़ा कहूँ होत है। यस है कि कबूतरा, तू ई चमन लाल, चमन लाल ना कहो बार बार, हमरे चमन लाल, हमरे चमन लाल। अब तू हमार मेहरारू होइ गइउ, चलो अब तोहरे साथे हम करब कोर्ट में मैरिज ठाए से। अब तू हमार मेहरारू हो, बार बार जब तू चमन लाल का नौवा लियत हो ना, तो हमार करेजवा भक्क से बर जात है, ये जाने रहो। तू चमन लाल का नाव ते का ना लियो तो भाई। अरे अब हमार पहिला आदमी रहे तो अबहीं तो दो चार रोज उनके नौवा जबनिया पाइन जाई, लेकिन अब तू कहत बाटो तो कोशिश करब कि उनके नौवा ना लेई हम। अगर आप ये वीडियो YouTube पर देख रहे हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। अगर आप Facebook पर ये वीडियो देख रहे हैं तो हमारे पेज को लाइक करें।